चिरई मूतत यहाँ का ऊपर से। कौन है रे? ए भैया। उधर। साथ जाग। उधर सारे, उधर। यार। बाबू। अरे बोलबे कुछ? हमार बियाह करा दे बाबू। अरे बियाहवा करा दे बेटवा, तई कुछ और जवान हो जा तो। कब करबे बाबू? जवानिया खतम हो जाती है बाबू हमार। अरे तू रबे, 15 साल कहाँ, कौन जवानी खतम हो जाती है? हाँ, 16 साल में बियाह करा दे, हाँ। नहीं का बूढ़ा जे कल करा दे, मीट पहले गोड़ मीट। का बूढ़ा जे तो करबे का बाबू? नहीं, कहा तो करा दे ना। मीजे रहा। हमारे बरे सेब संतरा अंगूर ना लेके होते, हमारे जोर लगा दबावा में। अरे नहीं के खा खा साँड़ हो गया है, बतावत आग लाइक ना है। नहीं उठावा। बाबू, तो कम हजार दाँव कहे बाटे, अपन लुंगी संभार रहा करा। का भरे? आलू भाटा दिखाई ना। साले नहीं के तू ये आलू भाटा देखता। यार बाबू। का रे? गलती हो तो अपना करत है। का हम करत है? जा भाग यहाँ, चल। साले आलू भाटा तोका दिखाता, चल यहाँ। चप्पल ले ली ना। चप्पल चल। का ससुर का हरदम उहे दिखात रहा। अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी। ए इनकी अम्मा पतोहिया। बहन पे आ जाऊंगा। पतोहिया। का बा बाबू? के छोटका? हाँ, जा, जा, तू आलू भाटा देखी, जा। बाबू चोखा खवइया यहाँ का? चोखा नाही। जा, देखा बताइए खुदे। ठीक है। हिसाब से जाओ। ठीक है। हाँ, नहीं डरा जाबू। ए साला बर्बाद हो गया है। का जानी कहाँ बेवड़ा ये घूमत रहा। पतोहिया, ए पतोहिया। का हुआ बाबू? अरे तई गोड़ ओड़ मीजबू हम आए कि ना? अच्छा ठीक है, मीजत ही बाबू। हाँ। कहत ही बाबू? हाँ, बोला। ओ, आलू भाटा लाए है, चोखा बनोबी ना का? हाँ, लाए तो ही। कहाँ बा? लाओ, दे दे, जाई चोखो बनाई दे सुबेरे। ये धोतिया मा मेरे लाई दे। लाओ बाबू, लाई जाइए, चोखो बनाए जाई। तोरे दिमाग उमाग का है कि ना? कतो धोती मा आलू भाटा ले रहा था आदमी, एक ठे वो ससुर है, वो के भाटा आलू चाहे, तो चाहे। अब जोन बताए उहे जाए, तोसे पूछे जा बेकार। पानी लेके आवा। और मीत? और का हाल है? ठीक ठाक बढ़िया बा। का हाल बा? एकदम बढ़िया है। और सही है? हाँ, हाँ, बढ़िया बा। हाँ, ऐसे जाते हैं तनी बेरन देखे खेतवा में। अच्छा। देखाई गया, पतोहिया से बैठा के बतलात रहा, हम कहे तनी हमहू से निकाल बतला ले चली। नहीं, आवा बैठा जा। तू हाँ, जानता है, बैठा, बैठा। अरे, चला मित्र उठा। साला ई बेहुदा हमार लड़किया साला हरामी है एकदम। अरे यार, तो बतावा ले। यहाँ जौन निकम्मा पैदा कर दे है बेटवा, सारे गाँव मारिस करिया तोड़ दी। चला, मैं छोड़ा, हम तो भोई में बैठे में वाला मनई बैठा जाए। चला। भाई बैठा। बैठा। और बतावा। और ठीक है मित। हाँ। का हाल चाल बा? एकदम चकाचक। का अपन बतावा, कैसे है? हमार एकदम मस्त है। कौने से लौटा है? लौटे ना रहे, जात रहे बेरनी खेते में। अच्छा। तो हम कहे तई बैठा रहा, तई हम कहे दुई गाल हमहू बता, नहीं, नहीं। हाल चाल ले ली, बहुत दिन होई के रहा। हाँ। अच्छा, बहुत सही करया। हाँ, और पतोहिया सेवा पानी करत कि ना? खूब बढ़िया सेवा वेवा करत, बेटौना बढ़िया है पतोहिया हमार। अच्छा। हाँ। मतलब बेटौने बग्गड़ बात है। वह साला हरामी है। अरे यार, बहुत बात ना बोला यार। बेटवा दे तो है। तब का भवा, जे ससुर जैसे रहे वैसे बोला जाए ना। हाँ, कहा तो सही कहा। बाप साला, हमके पहली सी एक लात करिया टूट गए हमारे। वो साला बड़ा मिंदरा निकल गया हमारा बापू। सहूर पैसा के नहीं है इतना। आज अगर आमी मार के हुए आए गए नगर और दिखाए गए नगर ना, चापा उलट गई हैं। हमार पूछ लेहा मित्र, आपन बतावा, तोहार पतोहिया कैसे सेवा पानी करे? हमार पतोहिया लाखों में की है मित्र, जानता है? अच्छा। रोज दूध पियावत है। तबे तो देखत है मोटान चले आवत है दूध पी पी। अरे यार मित्र, बहु बात ना बोला, तहार निगाह वही पर। आय, आ जौन पड़ीवा जिया ही, ओकर जा रहा तू एक पियावत है। अच्छा, अरे यार, हमेशा दूध पियावत है। घर में ना हुआ, बचपना वाली याद तो आ, याद रहत हमेशा। चला आओ, चली खेतवा में बेरन देख चला, के आई, आओ, आवा, चली। चला, चला। चला। चला, आओ, चली। अरे राम राम, एक ही चला जाए। आवा, ऐसे चली। चला, आओ। ए भाई, जल्दी जल्दी तोड़ ले, जानता, जब तक सोवत है ना, तोड़ ले जल्दी जल्दी। हाँ, तोड़ ले यार। हाँ, वो डर के जाते हिला देती है। हिला दे, हम बैठ के बस देखत रहा। हाँ, हाँ। चला जल्दी, चला, चला, चला। ए भैया, हमरे तो यार पेशाब लाग गया बहुत जोर यार। रुक जा तनी, पहले एका हिला लीन जाए जल्दी से, जरा बीन ऊन के भाग चला जाए ना। अरे यार, आम एक लाग गया, हमरे पेशाब लाग गया, तू बतावत हा जोन ते आम तोड़ ली, बीन ली। अरे यार, वहाँ निचवा सोवत हा, वहीं मुतबे ना तो सोवत हा, का करी, बहुत जोर से लाग गया, बहुत बर्दाश्त नहीं होता है भाई। जा करा, फिर हम चलते तब तक तोड़े। हाँ, चला। जा करा। चला, तो हम कैली पहले तो। हाँ, ठीक है। ये बर्दाश्त नहीं होता है, तो काम एक लाग गया है। चिरई मुतत यहाँ गाल पर। का हो, बड़ी मोट धार गिरावत हा। अरे तो यार एकदम भैया, कब्बे जुरान रही, एक तो माठा पी ले रहे यार, सुबेरे से मौसम बहुत तेज बना रहा। तबे तो नहर बनाइन दे है एकदम। कौन है रे? अरे यार, कहत रहे बे, थामे रहा तनी के, जिन मूता, जिन मूता। अरे यार, का करी? चुप रहा राजू, नहीं किया, बुझा का है, कैसे उतरा जा, बतावा। अरे भैया। उतर। साथ जा। उतर सारे, उतर। अरे यार। का करी, जब लाग गए तो का करी, बतावा। लखत तो है बिगवाए सब, का बताई हम यार। उतर सारे, उतर। यार। अरे, बहुत थोड़ा सा उठावे सारे। चढ़ गया सारे ऊपर, चढ़ गया सारे। और चढ़ गया, और चढ़ गया, ऊपर चढ़ गया। उतर सारे, उतर, उतर, उतर। उतरब ना, उतरब ना, हम कूद जाब ऊपर तोहरे भाई, हट गया के तो। उतर, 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 फाट गया, उतर। अरे, राहत बे। उतर, उतर, उतर। अरे यार। उतर, ससुर, हमारे ससुर, हमारे ऊपर मुतबे तू। हाँ, ससुर। अरे भैया, जान दे ना। हाँ? उतर, उतर, उतर। आओ चली, जानता है, अकेले हन का पकड़ रगड़ी लीन जाए, बहुत लगत खोदत है। चल, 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 उतर, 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 उतर। पकड़ इनका, पकड़, पकड़ इनका। का लखा भाई? मैं देली देर से चढ़ा ही, लग्गस खोदत है, लग्गस खोदत है, लग्गस खोदत है। ए, सॉरी। अरे दादा, काहे मारत है? काहे मारत है रे? हाँ, नतिवा का। हाँ? भाग, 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 भाग। आओ, चलिए। भाग। आओ, भाग। ए, मार के। एक तो आप यहाँ अकेले मारता है सारे। अरे, काका बताई, अबे भाग रहा होता ना, मैं गिरा गिरा था, गिरा गिरा मारे। देखत है हम आँखी से पेला जात रहे, अबे तक गिरा गिरा ठोकत रहे ना। ससुर बेहुदा। भेजे हैं आम रखावे क्या ससुर का? आम रखावे आए यहाँ, ससुर हुरा जाता है। और उधर दो मिला रहे ना, अपना अकेले रहा है। इनका भैया घरे ससुर का। चल, भाग यहाँ, चल, भाग यहाँ। हमारे घर तो आया जी। भाग जा, चला जा, सारे, सारे। भाग मार तो का। बुजुर्ग से भाई बात लड़ा, भाग सारे। उड़ा, उड़ा। भाग जाए यहाँ बस। ए, तो हमें तो आओ चली जाए, बेरनिया सारे देख लीन जाए। सारे लग्गा लेके आ रहे हैं का सारे? काज नहीं सारे न हो सकत है, चोरी करे आ रहे हैं, लग्गे लेके आ रहा हो तो। चला, सारे लंबे से निकल गए, चला बेरनिया देख लीन जाए। चला, आओ, चली हम तो। हाँ। चला। मित्र यार, तू तो यार, हम बहुत ज्यादा लाचार हो चला जाता है। अरे तो का कीन जा जानता है मित्र, बहुत जिम्मेदारी है घर पे। अरे जिम्मेदारी शरीरियत का मतलब है, निहुरा जाता है, का तो और कुछ करत है का? ना, नाही मित्र जानता है। हमका लागत है तू ऐसे काम करत है। ना, ना, हे देखा, हे देखा, बेरनिया देखा। बेरनिया कैसे देखा, सनसनान उठन चली आवत यहाँ देखा। 4-5 दिन बाद देखा लगाव हो जात ही। हाँ, हाँ। सनसनान उठन चली आवत यहाँ देखा, सारे कहाँ लगवावे के बाद। सही कहा था। और लगवा ही अब की बेरन डाही राज भोग। बहुत बढ़िया करे आप, कहा कि बड़ा अच्छा धान हो। अरे लंबा लंबा होत है। नहीं खाए रहा लंबा लंबा, तू तई लंबाई जा देखा, हाँ। पूरा चला जा। हाँ, हाँ। तो इही में जान थोड़ा सारे कहाँ करिए सही हो जाए। हाँ, ना? सही कहा था। चला। नहीं, गड़बड़ ना है। अरे, तो सारे अमुए हमका ला दिन दिन मारे खराब कर तो देता। सरवा जान थो मारे यहाँ बेरहिया कचर के बाहर है यहाँ। चला। चला, आवा, अब चली। जौन भगवान पे है, वही मिले। हाँ, आराम से चला, नहीं तो हम और पेहटा हो जावा गिर गए। हाँ, पकड़े रहे भाईवा। चला। चला।